सरवा का करी, दुनिया भर के धान लागत हौ, हमरे पैसे कौड़ी न कहाँ से लगाई? इतना महंगाई आइ गया। हे हो। का मलकिन? हम कहत है, हमार तबीयत ना सही हो, हमें दवाई देवाई दे। अरे बाप रे, यही में तोहार तबीयतो खराब हो गया। देखो तो पैसा के वजह धान ना लागे चाहत हो। एक दिन एक ट्रैक्टरी बिना गए रहे तो कहतन पहले पैसवे दे। तब हम ऐसे मारी दवाई ना देवाई बा। अरे मलकिन, तू मरा मत। देखा, हम तो यह कहब जाए कि जवाइन तेल गरमाए के लगाए उगाए ले। अब का करी, पैसा कौड़ी देखते तेल हो। हम लगाए भा है, हम तो एक बात कही सुनबा। काहे न सुनब, पागल सुने लायक रहत, बतावा। कहत है जा बड़के भैया के लगा कहि दे उनसे कि पैसा बिना कहबे उन तुरंत दे देंगे, नहीं करिहे ने। अरे पागल, कैसे जाई? देखत है यहाँ धाने के लगवाई चलत हो, खेती के काम चलत हो, तो भैया के पल्ले हो कि ना हो? अब वहाँ अरे जाए उन्ना नहीं करिहे, उनके लगे होए जा। कहत तो सही है, लेकिन जाए के मन ना कहत हमार। चला अच्छा, कहत हो जात है हम, ठीक बा? तू ही कुल सोच विचार लेबे, जात ना है कि जाई। अच्छा जात है, जात है, गुस्सा मत, जात है। हाँ जा। का करी भगवान, मेहरारू डांट के पठवत हो भैया के यहाँ पैसा लेवे बिना। अब इतना काम है कुल फैला, भैया पता न पैसा देइहें कि न देइहें, अब इनकी के समझावे? हे भगवान, भैया गुस्सा न करे, दे दे पैसा वही सब, देखा का होत है। चला मेहरारू कहन त आई गए भगवान, रक्षा करा मालिक, भैया हमार भगावन डांट के मालिक। क्यों दिखा तब ना आए हा भैया। अरे, नमस्ते भौजी। नमस्ते। तू कहाँ पधार रही है? अरे भौजी, तनी काम रहा भैया से। भैया से कौन काम बा? बतावा ना, कौन काम बा? कम भैया से कौन काम बा? अरे भौजी, रहा काम एक है, तबे। अरे कौन काम रहा, हम ना जान सकित? भैया तोहर मेहर हैं, वो तो उनकर मालिक है, वो तो उन्हीं से बताई बे, हमसे ना बताई सकता। नहीं भौजी, तनी बोलाए दी तू भौजी, काम रहा कुछ। तू ना समझ पाए भौजी कौन काम हो। भैया तोहर सोवत हन, काहे न समझ पाए? भैया तोहर जज वकील हन, हम कौनो कलेक्टर से कम ना ही, बतावा। नाही भौजी, भैया के बुलाए दे। भैया के तोहरे ना जितना ओसकाइत उतने सुनत हन, जई अक्षर कहब उतने पढ़त हन। बतावा कौन काम बा, हमसे बतावा ना। अरे भौजी, बहुत जरूरी काम ह, भैया के बुलाए दे। खाली 2 मिनट के काम हो भाभी। अरे उनसे ना बिगाड़ुस कवन काम बा, कहत तो है बताए दे ना, वो सोवत हन, डिस्टर्ब करबा का? आई है कपारे चढ़ी नींद बुतावई। तू सब तो का जानी कि हाँ सब भागा, एक तो जन्म किया है, दूसरे भैया, भैया, भैया। ठीक बा, जा अच्छा बतिया ले, 1 मिनट से ज्यादा बतिया जिन। ठीक बा भौजी। अगर 1 मिनट से 2 मिनट भा, जनी चोंडा देखा दे ना, ये टुकड़ा हो जाए, जा। ठीक बा भौजी। हे, सुना पहले, एक तो सौतेला, दूसरे कूदा कूदा अच्छी से कही दे, भागा जात घरे में। मन चोरी सोरी कल चला और चला हवा बैठे बरंदा में। ठीक बा भौजी। बरंदा वाली कोठरी में बैठा। चंडा हवा ना, काजरी कहिए मरे मर नहीं जाता है। सौतेला जन्मा है, मर जाते हैं, हिस्सा पूरा हमें मिल जाता है। आज ते गए भैया गुस्साए न, का बताई। छोटका। का भैया? और कैसे चले? बस, का बताई इनसे अब हम। उ कहत रहे भैया ना, खेतवा तो बोई भैग ना है। खेत बोवे बिना आए हतैं? नाही, खेत बोवे बिना, हम के चले भैया से हाल चाल ले लेई, काम त रहा। खेत हमार बोवाए जोताई गे, कुल होई गे, धान सान कुल बैठ गे। अब आगे करे बताओ। आगे उ लड़कवन गए रहे स्कूले छोड़े कि ना? लड़कवन पढ़ के आई गए। मतलब कहा है ते का चाहत है, किसन बुझनी बुझावत है, बताइबे कुछ? उ भैया तोहार भैया कहत रही। हाँ। अरे, मतलब जा हाल चाल ले हो भैया भैया के, और कुछ ना कहत रही। तो हाल चाल सब ठीक बा, अपन तय बताओ, तोरे सब परिवार में कुशल मंगल बा ना? का, हाँ, सब कुशल मंगल बा भैया। ते कुछ कहा चाहत है, खाली बोलत ना है। डरात है का मैं? कि ओहमात है, कि शर्मात है? अरे तोर बड़ा भाई है, बोल। भैया ने कही। का? वो हमें तनी पैसा चाहत रहा भैया। पैसा चाहत रहा? हाँ। का भा, कुछ परेशानी? अब तोरे भैया के तबीयत बहुत खराब हो। अच्छा, अच्छा। कितना चाहत है? भैया चाहत रहत 10,000। यही कहे बिना तू इतना टाइम लगा दिया? अरे तोहार बड़ा भाई है ई, माई के नाते हम दोनों जने अलग अलग होइ गए, हैं? माई तोहे देख के जिंदगी भर जरत रही, यही बिना लगौजी हमरे तोरे भाई। तू जवन कुछ चाहा करे हमसे मांग लेवा करा, समझे? माई न जाने पावे। माई के मतलब रहा था, तू हरदम मरत रहा, तब माई खुश रहे, हम हरदम अच्छे से रही, माई ये चाहत है। लेकिन हम कही थे, जवन तोहे घटे बढ़े, हमसे आके ले लेवा करा। ठीक? तोहे 10,000 चाहे ना? हाँ भैया। ठीक हो, बस तू ही बैठे रहा, हम आए। छोटका। अरे का भैया? उठ। का बा, ज्यादा काम वाम करे है का, नींद आई गई? नाही भैया, ऐसे लेटा रहे। ले पानी पी। पिया भैया, हम तो खाना खाई। ले, हमार तो घर हौ, हम तो हरदम पियत है, तब भी। नाही भैया। ई का करत है? अरे बड़ा भाई है अल्लाह। अब खाओ। तो पानी सही से पिए ना। पिए भैया, खाना ना खाए क्या रहे, पिए हैं। अच्छा। छुटकवा। हाँ भैया। तोके 10,000 चाहत रहा ना? हाँ भैया। ले, 11,000 पूरा हो। लेकिन भैया, 1,000 का करे ज्यादा देत है यार? हमके 10,000 चाहत रहा ना। पैसा काटत बा तोहें, धरे रहे, और काम बा, धान सान इतनी बेर लागत है, अगर पैसा कौड़ी न होए तो अपन लगाया। भैया, लेकिन तोहूँ तो पैसा काम होए। हमरे बारे में इतना जिन सोच, हम सरकारी नौकरी करत हई ना, समझे? हाँ भैया, समझे। पंखा चालू कइ ले और सो, हम जानते थे खटे है कतौ। भैया, सोई सही है, लेकिन तोरे भैया के तबीयत खराब है, जाई दवाई ववाई। तब वो 1 घंटा आराम कइ ले, ओकरे बाद जाए, हम तनिका नहाए ले। ठीक बा भैया। हाँ। हमार मेहरारू हमें भैया के लगे पठाए जबरी। हम तो सोचत रहे जैसे हमार माई हमें देख के जरत रही, हमार भैये वैसे करिहैं, लेकिन हमार भैया तो कलयुग के राम हैं, हमें कितना मानत हैं। भगवान ऐसन भाई सबके दिहा, भगवान ऐसन भाई सबके दिहा। कितनी कड़ी नोट हो, लागत भैया पगरिया पाए रहन, वह लेके आ। है ना, गौरवा उठ के बैठे था, अजी बैठे तो हम बतावत है। यही बिना मरत है, कहत रहा, "मैं भैया से बात करावा, भैया से मिलवावा।" भैया भेटा, भैया का आइया लूटे, पैसे आइया आने। हरदम तोहरे जरा रहा, धुआं फूटा रहा था, मारत रहा था, जब यहाँ तब पहुँचा रहा था। का भौजी, कुल काहे कहत हऊ? अब भैया के यहाँ नहीं आए तो केकरी के यहाँ जाब? हमर केहू और हौ? यहाँ आए, कहाँ ससुरारी सढ़ुआने जावा करता, यहीं क्या आवत है? अरे, उन्ने ना लायक है हमार साढ़ू सढ़ुआइन। तोहे पता बा, नदी गाड़ू तोहर मौतिया बा, ई पैसवा रखे रहे ने, अपने के लाकिट गढ़ावे बिने। लेकिन जमैया रे, आज बिहान, आज बिहान करत रहे सोनारे की हैं। मर गया, आई हन पैसे आने, इनके कमाई में धुआं फूटा बा। भौजी, हम वापस कह देब, तोहरे देवरनिया के तबीयत खराब हो, काहे इतना उल्टा सीधा कहन मर जा देवरनिया रांड। मर आई जाते, देख जहर, मर जाए, सुलुक जाए, आग लग जाए ओकरे। भौजी, ऐसे मत कहा भौजी, हम तोहार पैसा वापस कइ देब, बस खाली के गाड़ू रोज के बाद अगर दिखाई पड़ा ना, मारा मुँह से फेजकुर फेंक देबा। और यह बता देत है, अगर उनसे बताया कि भौजी हमें उल्टा सीधा कुछ कहत रहे, कनवा उमेट कोई तुरंत ही निपटाई देब। मेहरी गुलाम है, मेहरी बेराम होई, चला आई है भाई से पैसे मांगे, हमें पैसे। का भौजी? ए मलकिन। अगर बताया हमें उल्टा सीधा कुछ कहत रही, तो फिर जाने रहा, बताई देते, बताई बने ना। नाही भौजी, बताइब ना। बुलावत हम ना दिया, ना तोहे आज पैसा दे देना, बताया जे ना काट ले। और एक बात और सुन ना दिया, फिर आज बतावत है। आज के बाद अगवारे, पिछवारे, दुआरे, मुहारे कतौ दे जिन दिखाई पड़ा। और जौन भैया से राम जोहारी नमस्ते करस ना, और कर देख ले, मार बताई फाग खलापे हो अरे जाए। बल्टिया देबू। दिखाई जिन पड़ा, ठीक? ठीक बा भौजी। सौतेला का जाने के महतारी मर गया, अपना ना मर गया। बाह रे कलयुग के भौजाई बाह। चली देखी मेहरारू के हमहू अपने दवाई करी, सोइब तो बहुत टाइम हो जाए। लीजिए डॉक्टर साहब पैसा। ठीक है, हम आप पथरी का, आपकी पत्नी का ऑपरेशन स्टार्ट करते हैं। चलिए ऑपरेशन थिएटर में चलिए। डॉक्टर साहब, फिर प्रॉब्लम तो नहीं देगा ना? नहीं, कोई दिक्कत नहीं होगा, आप बाहर ही रहिए। ठीक है डॉक्टर साहब। ये मलकिन उठा था। बाप रे बाप। ला हल्दी से दवाई। हो, अब तोर बेला भा है? बेला, देखा तो दवाई लेकर हल्दी से ठिकाई जाबू तू। देखा तो तोरे बीमारी में कहाँ कहाँ से ना गए रहे पैसा बिना, लेकिन कौनो पैसा खातिर ना राजी भैन। ये तो जना भाई हमार किसन इस रहन जौन, ला पकड़ा दवाई। हल्दी से ठिकाई जे तू हूँ। देखा का होई ऐसो, समझ में ना आवत हो। फोन आवत का? तोहार my phone करत, बतियेबू? बतियाई ली हम। बतियाई ले। हेलो। हाँ भैया। हाँ, पा लागी माई। खुश रहा भैया, खुश रहा। और तबीयत उबीयत ठीक बा? हमार तबीयत तो ठीक है बा। ई बताओ हमार बिटिया कैसे बा? अरे अम्मा, तोहार बिटिया ठीक है बा, ये आइन है 2-3 दिन अब है। हाँ। हाँ, तो ये दवाई वाई चलत है, डॉक्टर कहने कि 1 हफ्ता 10 दिन दवाई चले, बाकी आराम हो जाए। अरे भैया, जब से सुने है बिटिया हमार बेराम, हमार जीव ना लागत, हम आवत है। अच्छा, अच्छा, ठीक बा, आवा। हाँ, हम आवत है, तनिका देखब तब हमार जीव धीरे होए। हाँ, हाँ, ठीक बा, आवा। जानत हऊ, माई तोहार आवत है, कहत हन भैया जब से सुने है मन रचको नाई लागत हो, आवत है देखे हम। उनके ठीक बा माई, आवा। जब माई आवत है न, तब कुल व्यवस्था कैले। हाँ, व्यवस्था जानत हो, हमें लगत निकचाऊ गए होइहैं, लगत दूसरे नंबर से फोन रहा, घर वाले नंबर से थोड़ो बा रहा। केहू और के नंबर से आ रहा, नया नंबर मिला तो बजरिया उजरिया में चाहे कौनो ड्राइवर से करवाए रही हुई हैं। चाहे जैसे करवाए होए, हम तो कहत है जाके व्यवस्था कैले, सब्जी जौन न होए, जाके लेहे आवा। अरे सब्जी ले आई और बनाए उनाए दे अच्छे से, खाए हुए लेइहैं। हाथे में एक रुपया ना है, तू तो जैसे फरमाइश करत जैसे धरे हई हम। उ तो कहा तोरे दवाई बिना भैया कैसे पैसा दे देन, पूरा गाँव वाले के यहाँ दौड़ने सारे कौनो एक रुपया ना हो तो भैया के यहाँ जा देखा होए उनके साग सब्जी लेहे आवा। चला ठीक बा, आवे तो पहले मम्मी से हम मिल लेई, ओकरे बाद जाई थे देखी तो भैया के यहाँ। का बताई, जब से बिटिया के सुने है ई हालत न, तब से रात के सुने रहे, फोन किहे रहिन, जीव ना आँखी पाँख ना लाग, ओका देख लेब तबे हमार जीव स्वतंत्र होए। बहिनी, अरे हमार रनिया हो, उठा, उठा। अरे हमार बहिनी हो, कैसे बाटू तू? आपन हाल बतावा। आराम बा माई। आराम बा? हाँ। अरे बिटिया, हाँ, जान लो तोहर नई जिंदगी भई रनिया, जब से सुने रहे ना, बन्ने बन्ने रोए, खाए पिए नाई कि हमार एक्कै बिटिया बाटे, उहौ परी बाटे, खटिया धइले है अपने घरे। नाही माई, टेंशन जिन ला, हम्मे आराम बा। अच्छा बिटिया, अच्छा। हाँ। बड़ी बात होय। दमाद जी पैसा वैसा तो ना धरे रहन, कैसे कहाँ से पाए ना? ना धरे रहन, बड़के भैया के लगे गए रहन, उन्हीं से मांग के तब कराएन ऑपरेशन। दोहाई भगवान के, भैया जना तोहार साथ दे देहन रनिया, नीक होइ जाऊ तू। हे हमार बहिन, खुश रहा लाल, खुश रहा। और बतावा बिटिया के हमरे दर दवाई कैसे चलत है? अरे दर दवाई ठीक चलो, डॉक्टर कहे है 15-20 दिन में जौन है, हाँ, एकदम काम धंधा करे लगे, कोनो दिक्कत ना होई। अच्छा, अच्छा, अच्छा। हाँ। ऑपरेशन होई है। हाँ। कब की चली रहू घरा से? कहत हई ना, जब तोहसे बतिया कहे ना, त हम आ गई रहे बजरिया में। हाँ, तब हमहू देखत रहे नया नंबर, हमके केकर नंबर, घरे के नंबर ना लगत केहू के। हाँ बेटवा, हाँ। अब बिटिया के निक से दवाई कई दे। ठीक बा, तुझे बतियाओ, पानी लेते आवत है माई। नहीं भैया, कहत हई पानी दाना निक लागत है। एक हमार बिटिया ऐसन क बा, हमार हाथी चाहलम परी बा, हमरे भूख पियास लागत लाल, कुछ ना, कुछ ना, ऐसन कौनो बात ना। नहीं माई, पानी पी ले, जा पानी लेके आवा। नहीं, कतई नहीं भैया, हम पानी न पियब। हम बिटिया के यहाँ वैसे पानी पियहू के नाई। हे भैया हमार। अरे तो ऐसे रहबू, उतने दूर से आऊ, बिना पानी वानी पिए। अरे बजरिया में तान के पानी नलका पिए रहे। माई कैसे चलू है? अरे का कहत हऊ बिटिया, तोहार दुख सुने ना हम वैसे चल परे, पैदल ही, पैदल ही आए, हाथ गोड़ पकड़ लेहे बाटे। तब तो माई तू थकी होबू, हम तो कहत हई 2-4 दिन रहा तो। हाँ बिटिया, जब तक तू ठीक आबू न, तब तक तोहरे लगा हम रहबै। हाँ, तब रहा। हाँ, जब तू ठीक आई जाबू, अच्छे से आपन डोले हिले लगबू, तब हम जाब रनिया। जाई के का करब, घरा जियरा लगबै न करे। आय, हम तड़फड़ाब तोहई बिना। माई। हाँ बिटिया। वहाँ देखा बेड बाटे, वहीं जाए के आराम करा तू। अच्छा रनिया, हाँ। वैसे गोड़वा फाटत बा, तोहई देख लिए कुछ जियरा धीरे होई गे। चलत हई रच के आराम करत हई। थकी हो, जाए के आराम करा। हाँ रनिया, बहुत अच्छा बताई दो। अब तोहई देख लिए है ना, घड़ी घंटा आराम करब, जियरा लागे। हाँ, हाँ, हाँ। हे हो, सुबेरवे की माई निकरी बाटे और कुछ खाए पिए ना बा। और हम कहत हई पैदले आए बा, बने थकू ग बाटे, पानी भले ना पिए, जाए कुछ बनायो ना दे। अरे उहे त हमहू सोचे पुरनिया मनई आए कैसे गए, उहो बहुत बड़ी बात ह। और हमरे ई ना समझ तो का करी, कुछ हव ना ना सब्जी उब्जी। हम तो कहत हई भैया के भिंडी लाग बाटे मजे के, जाए को नहीं कि यहाँ से मांग लावा। अब भाई पैसा मांग के यार, फिर जाई सब्जी मांग के लेके आई। सगरे मांग के लेके आए, ई ना थोड़ थार मांग के लेके आई। चला जात है भैया, तुम्हारे वैसे बहुत अच्छा है, लेकिन यह है थोड़ा भौजी। चला जात है हम, ठीक बा? जा तू सोचा विचारा जिन देंगे होन। चला भौजी से तो डर लागत, लेकिन भैया हमारे इतना भौजी का कह लेई हैं। ई नदिया गाड़ा पतन का फिर मुँहा उठाई चला आवत बे कमौती आवे। पतन अरे का हो भाभी, नमस्ते। नमस्ते, खुश रहा। चल परा। कैसन गुस्सात हऊ? कैसन गुस्सात हऊ? तोहर देख के बड़ी खुश रही थे ना दिन रात। अरे भाई, गुस्सा मत करी, भैया कहाँ हैं? तोहे कीड़ा बिच्छी ना मिले बरसात में काट ले चिटिक जा। अरे जवन तू सोचत हऊ, ऐसन बात ना है। के? जवन तू सोचत हऊ, ऐसन बात कुछ ना, तू ये सोचत, हन भैया के लूट तू सोचत हऊ पैसा आना यहाँ, यही बिना इतना खिसियात हऊ, पैसा ना आई पागल, भैया से कुछ काम है दूसर। आ का आई है, उबारे आई है का भैया के? अरे तू बोलाई देबू तब तो बताई, तो तू ही कुल कहीं ना हो, तो का बताई हम? आगे जरा पानी के बुरा मरा ना जात हान, जियत हान। का बोलाई दे, बतावा ना कौन काम बा भैया से? देखा, हमें पैसा कौड़ी कुछ ना चाहे, ना गाड़ी घोड़ा चाहे तोहार, नहीं। फिर कौनो मदद ना चाहे। का आई है भैया गोड़ दबावे? भैया गोड़वे दबावे समझा, लेकिन बोला दे 2 मिनट काम बा। दबावे, बटवा किए दबावे ले गोड़वे तो। कौन काम बा, हमें बतावा ना। अरे कुल तोही से बताई दी, ना बतावे लायक हो, हो कौनो मतलब बोला दे तू का खाली। ना बतावे ले आए बा? खत्म लड़की वड़की और कौनो फंसा ली है का? अब लड़की फंसावे लायक रह गई, मेहरारू हमार, का बताई तोहे भाई। और का ना बतावे ले आए बाटे? तू बोलाई दे, तू काहे लड़त हऊ हमसे? बैनामा लिखाए बाटा का? आई है खुशखबरी लेके। बोलाए देबू तू? बोलाए देबू को। बड़ी मेहनत करबा, रोज लड़के होवा होवा छिटकइबे और का कर लेबा? अरे भाई, बोलाए दे तू, बोलाए दे भौजी, बोलाए दे। देखा न बिगाड़ू सौंसे लहू, बलावे के बलाए देत है, लेकिन अगर कुछ माँगा, वही दिन तो छोड़ देहे रहे। आज तो न तोहरे भइये होबे, न तोहरे होबे, उनके समन में धर खून। नाही भाभी, कुछ ना माँगब, बस तू बोलाए दे, 2 मिनट काम उनसे बहुत जरूरी है। लतवा का जरा अगर कुछ माँगा त। अरे बोलाए दे तू, पहले बोलाए तो दे। ए मालिक! हमार आवाजिया सुनता ही मान ना, जैसे जियावा कुत्ता ना दौड़त का आवे, वैसे आवत हन तोहार भैया। ए मालिक! देखा, तोहार भैया दौड़त का आवत हन, एक आखर बोलाए दे। आवा हो। का मलकिन? हे, आई हन, गोड़ दबावे। जा, जा, ए, सुना, मलाई मार फट से चाय बनाए देता, दुई कप। जा जल्दी, का लखत हो? नाहीं भैया, चाय मत बनाओ, चाय न पियब। कहत रहे भैया न कि काम से आ रहे हैं। काम से आवा कर, डायरेक्ट काम बतावा कर, ई जिन कहा कर काम से आ है, 75 दा घुमावा जिन कर। केथा बिना आहे बताओ। बहुत शर्म लागत भैया बतावे में, लेकिन भाई है बताए थे, हमरे सब्जी ना हो और आ है हमार सास। तोहर सास आ हैं? हाँ। तब कैसन ते हरदम कहा सुनत है, देख केतना सब्जी लगाए है। जवन सब्जी कहाए मन, भाँटा से लेके भिंडी तक तोड़ ले, समझे? हाँ भैया। जो फटाफट कुल तोड़ ले, झोला एक ले ले। ठीक भैया। मलकिन, घर में से के झोला देता। ई नदिया गाड़ा धीरे धीरे काऊ बतियाए लेहस, बतियाए क्या आवत, देखी काऊ बतियान है। ए भौजी। का हमरो गोड़वा दबाइबे का? गोड़ ना दबाइब, कहा थी भौजी ना। हाँ। उसे दबाए देब, कोनो बड़ी बात ना हो, बड़ी भौजाई हो। तनी झोला दे देता। का करबा झोला? अरे तनी सब्जी तोड़े के रहा, भिंडी, भाटा ओटा। जा का मुँह ऐंठत हऊ। अरे वो भाई हमारा तोरे सामने चलबे नहीं करे। दे। जा तोड़ ले, खाए के मर जा, जा। आज इनकर नदी गाड़ू को ना हम कामे तमाम कइ देब, ना रहे बाँस ना बाजे बाँसुरी। आवा नदी गाड़ू, तू हमरे भतारे के पीछे कुछ ज्यादा ही पड़ गया है। बाप रे, बहुत भैया हमार लंबा चौड़ा खेती करे हन हो। भौजी भले गुस्सा थे, लेकिन भैया हमार तो कहा थे ना, आवा कर, जवन चीज चाहे घटे ले जावा कर, लेकिन रोज रोज मंगबो में बड़ा शर्म लागत है। चला, एक झोला भर लिहे है, इतना चलबे करे काफी दिन। हाँ, 2-3 दिन तो चलबे करे। आवा, आवा, आवा। ए भैया। हाँ। एक झोला तोरे, 2-3 दिन चलबे करे, काहे जात है हम, ठीक बा? ठीक हो। और हम ई कहे, और कौनो चीज घटे, तुरंत चला आवा करा, सोचा विचारा जिन करा, सीधे खेते में कूद पड़ा करा। अच्छा, ठीक बा भैया, हम जात है तनी। हाँ। बूढ़ा आहिन। पैसा कौड़ी कुछ? नहीं भैया, पैसा कौड़ी न चाहे। ठीक। और कुछ? देहे रहे तो खुदे कुल इतना। कपड़ा लत्ता? नहीं भैया, कपड़ा लत्ता न चाहे। ठीक है, जा। ठीक भैया। जा। ए नदी के गाड़ू हमसे बिना मिले चला जात हन हो। ए छोटकू! अरे का भौजी? कैसन राजू भागा जात है? भागा ना जात है, का तनिका ना उल्टा सीधा बोल देइत है त रिसिया जात है। अरे। चाहे मेहरी राते भर कचरता ही होय। कहाँ रिसिया जात भौजी? इतना कुछ कहूँ हम बुरा माने? का हो ना, जात है ये वजह से कि हमार बूढ़ा आए हैं, तनी सब्जी उब्जी बना देब, खाई हमें तो लागत तू अपने मेहरारू के रतिया गरियावत का तो हर जबान ये काट ले बजत है। अरे, यह कुल कहबू तू? ला दूध पी ले, तोहे में आदी चीनी कुल डाल के चुराए है। अरे मस्त भौजी, आज तू दूध पियावत हो। अरे भौजी, हमके तो डॉक्टर मना करे, सर्दी पकड़े हो। जा त डॉक्टर साक्टर बात जिन माना करा। डॉक्टर उक्टर सोचत हैं जल्दी से ठीक न हो, एनर्जी शरीर में न आवे, हमार दवाई खात रहाए। अरे तू तो सही कहा तू, लेकिन जान का, अब इनका तोरे देवरानी के तबीयत खराब, अगर हमहू पी लेब कुछ प्रॉब्लम हो जाए तो के देखे भाले ओके? का प्रॉब्लम हो जाए? अरे डिलीवरी अटक जाए का? ना अटक जाए, अच्छा पकड़ा, पकड़ा। ला पिया, अच्छा। अरे नहीं। पी, पी, छोटको, छोटको, ए पिया। भैया। हाँ, छोटका। पी ले, पी। देखा ही है। आवत है। नदी के गोड़ पिया ना, इतना दूध हमार खराब बा। कमौतिया में पिए सनाए, फेंके के परे दूध हो तो जहर डाल दे। अब कैसे मरे भगवान। चला, मारत जरूर तो है हम, मारत जरूर नदी गाड़ू। डॉक्टर साहब, डॉक्टर साहब। हाँ। हमरे मेहररुआ का निकला मुड़वा में का प्रॉब्लम बा, सीटी स्कैन में देखे बतावें। आपके बीबी के सर में ब्रेन की नस दब गई है। ब्रेन के नस दब गई बा? हाँ। तब का होए साहब, दवाई ववाई देने ठीक आ जाए? दवा से ठीक नहीं होगा। तब साहब इसके लिए ऑपरेशन करना पड़ेगा। अरे मोरे माई, कितना रुपये उपये लागे साहब? पैसा का तो पहले बात छोड़ो। हाँ। पैसा जो लगेगा, लगेगा ही। हाँ। पहले तो इनके शरीर में ब्लड की कमी है, 1.5 लीटर ब्लड चाहिए, 1.5 लीटर ब्लड इनके शरीर में चढ़ेगा, उसके बाद ही इनका ऑपरेशन हो सकता है। ठीक है साहब, तब ब्लड वही चढ़ाए दें। इनके शरीर में जो ब्लड है ना, वो हमारे ब्लड बैंक में नहीं है। अच्छा ठीक है साहब, ओकर तू टेंशन जिन ले, हम जात है दूसरे ब्लड बैंक से खरीद के लेके आई। दूसरे ब्लड बैंक का अगर तुम खून लाओगे तो उसका हम विश्वास नहीं करते। किसी पर्सन को लाओ, उसका उतार कर हम इनको उसका चढ़ा देंगे खून मिला के। अब साहब पर्सन खोजे के पड़ी? हाँ, नहीं तो हम नहीं चढ़ाएंगे, इनकी जिंदगी जा सकती है, मर सकती हैं। कितना देरी में साहब ऑपरेशन वो करबा? ऑपरेशन का टेंशन मत लो, ऑपरेशन करने में उसके में 6 घंटा जाएगा। ठीक है साहब, पैसा ले साहब, कहूँ से तो वहीं व्यवस्था कर। नहीं, हम व्यवस्था नहीं कर पाएंगे भाई, हम दूसरा मरीज देखने जा रहे हैं। फिर तब चलो। ठीक है साहब। हाँ, लो। मलकिन के लेके जाई। अपना रिपोर्ट पकड़ो, चलो। आवा मलकिन, चला चली, केहू से कही आवा। हाँ, फटाफट जाओ, व्यवस्था करके आओ। आवा मलकिन। हे भौजी। का? हमरे खूने कमी बाटे, भैया के कह देतू खून दे देतन, उनकर हमार ग्रुपवा मिलत है। अच्छा, भैया खून उतरा, भैया बिहान के मर जाई, तू काम देबू का? कैसे तोहरे मुँहे ऐसे निकलत बाटे? खून देहे खून बढ़त है, अनार जूस मस्किहे होइ जाए खून। तू जानत हो बढ़त है, बिचवा में टपक जाए तब हम खून वून ना देवाई, बताइ देत है, चली जाओ। हमरे जैसे लागत अपने भैया के माया ना आए, तोहरे ज्यादा ही ब्या। आन के घरे से आई हो, हमार भैया टपक जाए तो दूसर भतार मिल जाए। लेकिन हमें भाई दूसर ना मिले। आदमी अस कह दे, हमरे आदमी ग्रुपो ना मिलत बा, तब कहत है, हम भैया के अनार जूस खूब पिवाए देबे, खून होई जाए, जानू। तू जानत हो खून बढ़ी जाए उनकर, हम तोहे ना देवे देब, तू जा। तू हमरे हैमस के मारी ना देवासी हो बस, और कुछ ना। भैया कहाँ हैं? भैया गहन काम करे। हम जात है ही लागे अपने नैहर से ससुरे तक, तोहरे ये कबहू आइब ना, आज से हमार तोहर रिश्ता खत्म। जरूरत ही ना, जा। हाँ। जा, खून आना है। का मलकिन, तोहार भैया कब आवत हन खून उतरवावे? हमरे भैया के मलकिन हमार भौजी हईन, सरासर नहियाए दिन कहत हईन हम खून न देवे देब। ऐसन कैसे करत हन? कहत हईन मलकिन? हमरे तोहरे बीचे रिश्ता खत्म, हमरे किए देखा जिन परू। मतलब तोहार भाई तोहरे लिए कुछ ना कह सकत? ना। बीच में भौजाई आके खड़ी हो गई। हाँ। फिर का होए मलकिन, हमरे कुछ समझी में ना आवत। जाए हमें मराई दे और का होए। नाही मलकिन, तू मर जाबू तो हम बेकार हो जाए, हमरे कुछ समझ दूसर बियाह कैली है। नाही मलकिन, ऐसन कुछ मत बोला। एक बात, तू एक काम एक बात सुन ला। हाँ। बियाह अबकी किहे ना, हाँ। लड़की रहे कानी, लेकिन गोर लड़की से किहे, हमें मराई दे। नाही मलकिन, ऐसन ना हाला, अपने जीजा के फोन लगावा, जीजा के फोन लगावा, हो सके वो कामे आइ जाए। लगावा जल्दी। हेलो। हाँ सड़ुआइन। हेलो। हाँ। जीजा। बोला। अब सड़ुआइन कभो कहे के ना पाइब्या। अब हम मरे वाली है, हमें अगर खून दत दे त जी जाबे। का बात करत हो सड़ुआइन, का भय तोहरे? हमरे खून के कमी बाटे। तब इधर का फोनवा लगाए दू, खून लग ऑपरेशन, ऑपरेशन होए, खून डॉक्टर मांगत हैं। खून व्यवस्था करा ना। अरे केहू नाई देत बा, नैहर सासुर सब जरिए बा। तोरे ऊपर पूरा आशा और भरोसा बा, तू खून जरूर देबा। तोहार खून और हमरे मेहरारू खून मिलत है। तब भुलाए जा, तोहार मेहरारू मरे चाहे जिए। मतलब साढ़ू माने कुछ ना? कुछ ना राजू। ए मलकिन, अब तो हमें लागत दू हाथ हो जावे तोसे। जाए दे हमें मरे दे, लेकिन हमरे तरही में बुनुआ छनवाए दिया जरूर। तोहे बुनिया निक लागत है, हाँ। ये हमार जान निकरत है। चला, कैसे कैसे पुरनिया गाड़ी होइ गई ना हमरे। ओए हे। का मलकिन? ई का करत है तू? अरे, ये गाड़ी ले पुरान दिनों में देखत है, का का बनवावे देखत है, कुछ सुना है कि नहीं? नहीं, हम तो कुछ ना सुने। तोरे भौजी बीमार है, उनके खून कम होइ गए बा। अरे बाप रे। और भैया हम परेशान हैं, हम कहत है जाए तनकी देखा भाला। अरे, कहे वाली बात है, वो देखी त। मलकिन। का? यह तोहार पिरात। अब हम बचब ना, हमरे लड़कन के देखा। भाभी। ई नदीगाड़ा का आई हो, कुछ मांगत बा का? हमार का छोटका, शांत रहो। हमार ससुरियो ले को। शांत। का कहन डॉक्टर भैया? छोटका, अब बतावे लायक कुछ ना बा, जवन होए के आई हा लूटे नदीगाड़ू तू। अरे भाभी, रात तबीयत ना ठीक हो ना, बोले के ना ज्यादा। जायद भाभी की तबीयत ना सही हो। डॉक्टर का कहन? छोटका जायद, अब कुछ कहेम ना, अब जायद, जवन कहन कहन। जवन डॉक्टर कहन करबा का? तू यह चला जा, तोहे देखे मार आँख फुटता। अरे भौजी बोला, काहे न करब भौजी, भौजाई हमार हौ, जवन हो सके तवन हम करब। ई नदीगाड़े के हमरे आँखी के सामने से हटाए दे, हमार बीपी बढ़त बा, वहीं हम मर जाब। शांत रहो। जौन दो चार दिन उहे छोटका ने, तब जौन दो चार दिन डॉक्टर कहेन है कि अगर टाइम से इन्हें खून मिल जाते तो बची ही, अगर टाइम न खून मिले तो इनकर बचब मुश्किल हो, ना ऑपरेशन। अरे, तोहें का कहे भैया, ऐसे खटिया सुताए तो खून मिल जाए। डॉक्टर से कहा, जितना जौन कुछ लागे भैया, जौन हमरे बा तोरे उथुआ से, तौन हम देत है, ठीक है? खेत बारी रख के दे जाए। डॉक्टर का खूनमा चढ़ा मैं? खूनवा तो इहे उतरवावे के बात करत हैं। उतरवावे के बात करत हैं? काहे, ब्लड बैंक में ना है? नहीं। अच्छा, का है भौजी खूनवा? कौन ग्रुप? ए पॉजिटिव होई। ए पॉजिटिव है? AB positive. अरे भैया, का सोचा था, उहे तो हमारा हो, AB positive. चला, लाइक तुरंत भाभी के ते। अरे छोटकू, हम तो तोही आपन एकदम दुश्मन ही समझत रहे। अरे का भौजी, जवन बीत जाए, ओके भुला जाए के चाही। हम तो कबो सोचन रहे तू हमरे काम में आ जाबे। अरे नाही भौजी। आज तू हमार भगवान हो गया। अरे नाही भौजी, ऐसन कौनो बात ना हो। जवन हमसे गलती भई छोटकू, माफ कर दे। कवन गलती तय करबे? कौनो गलती ना भौजी। इन्हें मरे बिना दूध में जहर मिलाए रहे। मतलब? वो तो भगवान बचाई देने नहीं। अरे भाभी, अगर सुबह के भूला अगर शाम के घरे आ जाए तो ओका भुलाब ना कहते न। तू बीमार हो, नहीं तो वहाँ हम यहीं काट के तुम्हें फेंक देइत। हम सोचत रहे, ये कब मर जाए हमारी। काहे मरे के सोचत रहे? हम सोचत रहे मर जातन दुल्हनिया भगाई दे, हिस्सा पूरा बड़क ले ले। खाली हिस्सा बिना मरत रहे, और कौनो बात रही? हिस्सा कुरन से ज्यादा न जोर रोज रोज तोसे पैसवा मांगे आवे, कपड़वा मांगे, तोहर जुतवा पहिने, टोपिया ले जाए, वो बिना हम जरत रहे। भैया, अरे, नहीं भैया, बोला मत कुछ, कुछ। आज तो हमरे बुरे वक्त पे काम आए है और ये नहीं तो नहीं, अरे, नहीं भैया, भौजी कुछ कहा मत जौन है। भौजी पैसे वैसे कुछ पहले नहीं चाहे ठिकाए हमें। जो तो तब तोर बदला नहीं ले। भैया, भौजी कुछ मत कहा, तू सही होई गई भौजी ना, हमरो दिन लौट के हमें पैसे वैसे कुछ नहीं चाहे। अब तो हम हमेशा मदद करब।